No, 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 no. अरे दिल के रंग पियर गइले दर्दी हमर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। हरदी के रंग पिया बहुतई बेदर्दी, मोर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। मोर बलमुआ हो, मेहंदी के रंग चटकार। गइला विदेशवा नाही भेजला सनेसवा, मोर बलमुआ हो, कैसे लागे जियरा तोहार। गइला विदेशवा नाही भेजला सनेसवा, मोर बलमुआ हो, कैसे लागे जियरा तोहार। का बताई बहिनी, आज पड़ोस में नई नई पतोह आए बाटे, वही खुशी में बहिनी राजभोग मिला बा खाए का। अरे बहिनी, तोहरे सबसे का बताई, बियहवा में जब बिदैया कइके आए रही दुलहिनिया, तब एतनी मिठाई लाए रही बहिनी, एतनी मिठाई लाए रही कि एकदम गाँव दिया से टोला मोहल्ला अड़ोसी पड़ोसी सब खाए के एकदम अकच्छ होइ गए रही। अब अबकी बहिनी पठौनी आए बा, पठौनिया में खूब आला धक्का मिठाई लाए बा दुलहिनिया। हाँ, मिला बा बहिनी, एक झबिया बड़का बड़का बतासा देहे हैं मन के बूढ़ा हमका, एक झबिया लड्डू देहे हैं, खाजा बा बहिनी, और वही का कहथिन अनारसा, उहाउ बाय, बालूशाही बाय, कुल बा बहिनी। हम केहन उ सब बाटे झूर झार मिठाई हुए, उ सब खराब ना होए। आ ई राजभोगवा बा बहिनी त खराब होइ जाए, यही के मारे राजभोगवा देहे हैं बहिनी एक भगोना भर के। बतावा बहिनी, और केहू के पतोह आए पर राजभोग खाए के मिला है कब्बो? केहू के ना मिला है बहिनी। मुला इनके पतोहू का आए बहिनी, खूब मिठाई खाए के मिली बा। हमें लागत बहिनी पतोहियो खूब मीठी मीठी होए। अरे बड़की जीजी, बड़ी मिठाई उठाई खाती हो, बड़कऊ आए गए का परदेसवा से? चुप रह तू ललका बहिनी, अबहीं त गए हैं कौनो खान ठेले ठाले कमाए, अबहीं उनका बलवाई लिया भाई। अरे जीजी, जैसे हम कहन धान वान बैठत बाटे, सब अपने अपने मनसेधू बलावत बा रोपनी करावे ताईं, त कि जान तुहू बलाए हुआ। चुप रह तू बहिनी, का जनी कैसे कैसे उनका विदा करे है हम, इतने चिरौरी मनौवत कई के, अब की त गा है कमाए, तो उनका जल्दी आवे न दियब घरे। ए जीजी, जैसे सऊदिया चला जात है मनई 3 साल, 2 साल के बाद आवत है, वैसे बड़कऊ के ना आवे दियब। और का बहिनी, सऊदिया के वीजा बनत है 3 साल का, इनका वीजा हम 5 साल का कटाई दे है। हाँ, बम्बई से 5 साल इनका हिले न दियब। तो हो जीजी, 5-5 बीघा तोहरे खेतवा बाटे, तो कैसे धनवा वनवा लगौबू, कैसे कटौबू, कुल कैसे हुए, बड़कऊ न रहिहैं त? अरे बहिनी, एतनी एतनी मेहरारू हैं इन गाँव में, एतना एतना मनई हैं, हुड़ भाड़ लगाए के कटाए बैठुआई लेबै। ए नहीं तो। हाँ जीजी, वैसे तोहार 1 बीघा धान बैठी गवा बाटे, तब का बहिनी, 4 बीघा और बचा बा, मजे मजे उहो लगवाई लेबै। कब लगवाई लेबू मोटका? जब सबका खेत बैठ जाए, ट्रैक्टर सैक्टर लइके जाए, गल्ली ना रह जाए, तब लगवाबू? अरे अम्मा, तू तो झूठे परेशान है, अबहीं कहाँ सबका बैठ जात बा? देखा दऊ दऊ महाराज बरसता ही ना आया है। अरे अम्मा, कहाँ केतना मनई पानी भर भर धान बैठाए? दुनिया भर में तू ही एक ठो समझदार है मोटका। देखा पन्नी भर में ट्रैक्टर ट्रैक्टर चलत है, सब अपन खेत भरा भर जोतावत है, आ झरा झर सब बैठुआवत है। इनका मोटका पानी बरसे के इंतजार करती हैं, भगवान बरसिहैं तब बैठइहैं। पानी बरसे के लगबू मोटका, तो जबले तू बैठबू तबले सबका निरावे लायक होइ जाए। जब देखा तब इनका मोटका खाली खाइन में ध्यान रहत है, 24 घंटा कुछ ना कुछ लइके बैठी रही हैं। अबहीं तोहार कोड़ा नाई भरा बाटे, फिर लइके बैठी हो एक कटोरिया। जा अम्मा, तू तो झूठा चिल्लाए लागत हो। अरे पड़ोसिन खिया दुलहिन आए बा, तो बैना बांटत रहिन, दई दिहिन मिठाई, तो हम कहन लावा खाई ली, अब का मिठाई ना खाई? हाँ, हाँ, इहे तो तू करत है दिन भर मोटका, केकरे खिया दुलहिन आवत बिया, केकर बारात जात बिया, केकरे बधउआ घुमाई जात बा, केकरे खिया झगड़ा होत बिया, यही कुल में ध्यान तोहार रहत है। बाकी ई कुल का ध्यान नाय ना कि अब जरई कब उखरे हमार, कब धान बैठे, कब खेत बनाई जाए, एकर कुल का चिंता नाय ना। एक बात कही अम्मा? नहीं, रहे दिया मोटका, तू एक बात ही कहे का। नहीं अम्मा, कही दी। कह दिया जीजी, कह दी, कह दी अम्मा। अरे मोटका, अब कहबू का? बुझा नहीं बुझावत है। कहो अम्मा, इतना बोला थी, तोहार मुँह ना पिरात? हाँ? Oh, no, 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 no. इतना बोले तो तोहरे काने जू रेंगबै नाय करत मोटका, और ना बोले तो तू का कैसे करबू? कल्लम जाए के टोला पड़ोस के मेहरारून का हुड़ गिन आवा, ओकर बाद आए के बेरन उखारा, आवाज धान बैठुआई लिया। वैसे इतना टेम होई के बाटे, पता नाय मेहररुआ मिले कि ना मिले आज की ताई, आज बैठे कि बिहान बैठे, कम से कम जाए के सही जे रहबू, आज ना बैठे बिहाने बैठी जाए। अच्छा हे दीदी, बैठावे के हुआ तो 2-3 दिन में आपन बैठाई लिया, काहे से चौथ रोज का हमरे बैठे धान। त ललका बहिनी, आज तू हमरे में बैठाई लिया, आ जब तोहरे में बैठे त हम तोहरे में बैठाई लिया। उहे पूछत आए रहन जिज्जी तुमसे, हम कहन जैसे एक दिन का सब जने ना बैठावा जाए, आगे पीछे बैठावा जाए, त तू हमरे में बैठाई लिया, हम तोहरे में बैठाई लिया। ठीक बा बहिनी, आज हमार बैठवाई लिया, ओकरे बाद जेकर खेत बना रहे ओकरे में फिर बैठावा जाए। हे अम्मा, तू जा बेरनिया उखारा तबले, आ हम जात हई टोला मोहल्ला में जतनी मेहरारू हैं सबका कही आऊ, जय जनी मिली हम तने भले बाटे। हम तो जाती नहीं मोटका बेरनिया उखारे, लेकिन सुना, यही बैठ के मिठाई ना खाए लागी फिर से, जाए तेरा से गिनी आवा, ना फिर मेहरारू चली जाए लगी है ठेका पर तो पौबू औबू ना। नहीं अम्मा, हम तुरंत जात हई, टेंशन ना लिया जा। मोटकाऊ नाही त दिन भर खाली चार थरिया खाए और तान के सुआवे, एकरे अलावा इनका कौनो चीज की फिकिर नाय रहत है। बुढ़िया बुढ़वा मर जइहैं तब का जानी कैसे करिहैं। बहुत बोला थिन बूढ़ा हमरे बहिनी, बहुत बोला थिन। तोहरे बूढ़ा नाय जीजी, हमारा बूढ़ा बुढ़ऊ ऐसे बोला थे। जबले दुआरे मोहरे रहिहैं तबले पर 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 किहे रहिहैं जानी। मूड़ पिराए लागत हमार तो। हे ललका, चल तू ना हमरे सथवा, चली गिनी आए मेहरारुअन का गउँवा मा। ठीक बा जीजी, चला गिनाए आई। अच्छा हने ले, दुइ राजभोग बा, एक ठू तै मार ले, एक ठू हम मार ली, फिर चली। आहा, बहुत मजेदार राजभोग बा जीजी। आहा, वाह, वाह भाई वाह, एकदम मजा आइ गया एक्के ठौरे मा। अगर बहिनी चार छह 10 ठो और मिल जात त और मजा आइ जात। अब रहा तू जीजी, पेट तोहर तंदूरा ऐसे निकरत चला आवत बा, और मीठे खाए तोहर मन कहत है। जितने मीठा खाबू जीजी, उतने ज्यादा मोटाबू। फुरै रे छोटकी। और का जीजी, मिठाई उठाई वही चीनी से बनी रहत है, आ चीनी उनी बहुत नुकसान करत है। भवानी परे जाए बहिनी, अब ना खाबे ज्यादा मिठाई, बल्कि गुड़ उड़ खाए लेबू जीजी चाहे जतना, तो ज्यादा नुकसान नाय करत। आ चुप रहा तू ललका बहिनी, करिया करिया गुड़ का जनी के खाए, कुछ खाब ना भल बा, लेकिन गुड़ तो कतई ना खाब। हाँ, तो तुहे कारण पता बा जीजी कि गुड़ में के खाए के तनी फायदा रहत है। अच्छा चला जीजी, जेका जेका गिने खोए गिने आवा जाए, और हाली हाली तोहरो बैठी जाए, तने हमारो बैठाए उठे। हंसी हंसी के कहा थी गुजरिया, बलमा छपवाई दा, बलमा छपवाई दा चुनरिया। हंसी हंसी के कहा थी गुजरिया, बलमा छपवाई दा, बलमा छपवाई दा चुनरिया। एक ओरी गंगा हो, एक ओरी जमुना, एक ओरी गंगा हो, एक ओरी जमुना। बिचवा मा सरयू लहरिया, बलमा छपवाई दा चुनरिया। बिचवा मा सरयू लहरिया, बलमा छपवाई दा चुनरिया। खेत तैयार होई गा बा अम्मा, बस जतने जल्दी बियरन उखर जाए, वतने जल्दी जान लिया बैठाए लिया जाए। एक काम करा, चला तोहरे सबका हम बेरनिया खेतवा देखाए आई, आ जाए हम तंची बड़की जीजी के जनाए आई, और ललका बाकी हैं, दोनों जनी कह दी, छह सात जनी होई जावा जाए तो हाली से बैठ जाए। अरे चटकीला बहिनी, तू का जाए जरूरत ही ना है ना, हम खुदा आए गयन। अरे मोरी माई हो, कुल मेहररुआ तो यहीं आइ के बटुरी हैं। तब्बे तो हम कही कि गउँवा के मेहररुआ सब कहाँ चली गई। अरे जीजी, हमहिन बला के लेके आए हैं सबका। आज हमार धान बैठे, इनका सबका हम सबेरहिन कहि दे रहन जीजी, ये सब आइ गई, अब आवत रहन तुहका बलावे, भले कहा आइ गई। के बताई थी सी जीजी कि हमार बियरन बैठत बाटे, बिना बलाए चली आई। अरे चटकीला बहिनी, हम तोहार बियरन बैठवावे ना आए रहन, हम तो आपन बैठवावे ताई आए रहन, तुहे बलावे। या जीजी, खुदे हम सबेरे से खेत बनवाए के मनई हेरत हई, तब कैसे होए चटकीला बहिनी? आजे तुहू बैठवावे जाती है, आजे हमहू बैठवाइया रहन। यस त ना होए पाए जीजी कि इकट्ठे तोहरे दोनों जनी के बैठाई लिया जाए। एक काम करा, एक दिन तोहार बैठी जाए, एक दिन चटकीला जीजी के बैठी जाए। तो कहो जीजी, खेतवा तो जोताई लेहे हयू? अबहीं खेतवा तो नाय जोताए है बहिनी। तब जीजी भले बाटे, एक काम करा, आज हमार बैठवाई लिया, अब बिहान तू आपन खेत वेत जोतवाई लिहू, पानी भराई लिहू, तो बिहान तोहरे में बैठी जाए, अब परसों हमरे में। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, परसों तू बनवाई लिहू आपन खेत, परसों तोहरे में बैठाई दिया। नरसों हमरे में, नरसों पक्का जान लिया हमार धान बैठे। कौनो बात नाय ना ललका बहिनी, नरसों तोहरे में बैठाई दिया जाए। देखा, आज हम आपन कुल खेत बनवाई ले है, आ इकट्ठे आज हमार बैठ जाए। कोहो चटकीला बहिनी, कई बीघा खेतवा जोताए है? इकट्ठे 5 बीघा पूरा जोताई लिहू का? और का जीजी, हम कहेन एक एक बीघा अलगे अलगे जोताउब, बैठुआउब त सौरियाए ना। अब एस बा इकट्ठे जोताए दिहन, इकट्ठे बैठ जाए, छुट्टी मिल जाए। अरे मोरी माई, देखत है रे ललकी, इकट्ठे 5 बीघा बैठावत बैठावत नौबत ही आए जाए। हाँ जीजी, उहई तो। देखा, वही दिन तो 1 बीघा बनवाए रहू, फटाफट बैठ गवा, न केहू थका है, न केहू खाला है। 5 बीघा बैठा बैठा जीजी, करिहाँ वरिहाँ ऐंठी जाए। चला, कौनो बात नाय ना बहिनी, बैठ जाए, छुट्टी मिली जाए चटकीला के हमा से। तब अपने सबका बैठावा गए, तो अपन बैठुअबे करिहैं। बताई चटकीला बहिनी, हमार बूढ़ा कहिन जा सबका बलाई के चल के बेरन उखारा, और तू पहिले सबका बलाई लेहे हउ। अब्बे हमार अम्मा चिल्लाइन। का करे चिल्लाब मोटका, अब जेकर खेत पहिले बना बा, ओके पहिले बैठी जाए, आज इनके बैठी जाए, बिहान अपना बैठी जाए। लिया जीजी, तोहार बूढ़ा आई गई। त चला चटकीला बहिनी, कहाँ बा बेरनिया खेतवा तोहार? चला सब जनी बेरनिया उखारा जाए। आवा जीजी, है बगलिए तो बा बेरनिया खेतवा, आवा, आवा। वैसे बनवारी के माई, आज ज्यादा घाम वाम नाई ना, ज्यादा दिक्कत के बात ही नाई ना, उखार उखार हाली हाली बैठाई लई है। को बड़की भौजी, चटकीला भौजी ते एतना पानी भरवाए दीहिन अपने खेतवा में, जैसे लागत बा एकदम चारी वरी पानी पानी होई गा बा। हाँ बड़की दीदी, केतना नीक लागत बा पनिया भरा बा चारा वरिया। एकाध ठो गौती ना जीजी, मनिहे मस्त कजरी। हाँ, गावा मोटका दुलहिन, हे उहे वाला गावा। मेघवे कूदे कोनावा कोनावा। वाह, देखा मेघवे बोलता वहाँ टर्रा टर्रा। अरे बूढ़ा, मेघवे कोनावा कोनावा सुनिहे। और का जीजी, सही तो कहत यहाँ बूढ़ा। अब तो उहे दिन ही आवत बा, रात दिन मनिहे कान खाई लेइहे मेघवे। झूठा ही जीजी टर्रा टर्रा किहे रहा थे उछिन्नी गाड़े। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। मेघवई कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। कि मेघवई कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अबहीं त गाइन मोटका लहरौआदार गाना, लेकिन एतना जोर घेरे हैं भगवान, बरसता ना है कि बरसी जाए। सही कहे अम्मा, बरसाए देते भगवान घमघमाई के, मजा आइ जाए। लिया ले, तोहरे सबके मुँह के भाखा का उभा भगवान फुरे बरसाए देहिन। अरे बड़की जीजी, मजा आइ गवा। राम जाने घमावे घमावे देख देख एकदम गर्मी से जियरा कचाई गा रहा। बरसावा भगवान, बरसावा खूब के घमघमाई के। हाँ, तबने परसों ले खूब धका धक पानी होई जाए खेते में, हमका मोटर ना चलवावे के पड़े। देखा केतनी चालाक बा दखिनाही, हम तो काहे के तुकताई कहती हैं पनिया बरसे, पनिया बरसे। ये सोचत यहाँ हाली हाली हमरे में पानी भरे, जल्दी हम बैठाई धान। अरे दुलहिन, सबका बैठी जाए, गम कइ लिया, मजे मजे सबका बैठी जाए। गवनैया गावा तू, तिनची मन मनसावन हुए। देखा तो अब तो भगवानो मनसाई गवा है। कि पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अरे लोई बहि के तैरन लागी, तावा बहई अंगनवा। अरे लोई बहि के तैरन लागी, तावा बहई अंगनवा। अरे जाने कहवा पीढ़ा बहि गई, और जाने कहाँ बेलनवा। जाने कहवा पीढ़ा बहि गई, जाने कहाँ बेलनवा। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अरे जाने कहवा पीढ़ा बहि गा, जाने कहाँ बेलनवा। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। घर सिवनवा होई गा नाई, घर सिवनवा होई गा नाई। पनिया बरसे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गा नाई। अच्छा ए बहिनी, अब ज्यादा गवनई सुने के चक्कर में ना रहा, चला हाली हाली इनका उखरुआवा बेरनिया, और जल्दी बैठुआवा, हमरो बैठे के बा जानी। लिया, कम से कम मोटका के तियरा जताऊ भाई, हम तो कही कि इनके कौनो परवाह ही ना रहत अपने काम एक टाइम। अरे जानती ना हो बनवारी के माई, तेरज वरज कुली रहत पतोहियन के, खाली सेखरात ही नी, मने अमन का दिया खी के। सोचत हिन के भाई बूढ़ा है, बुढ़ऊ है, फलाने है, धिमाके है, सब करबई करी है ना, वही से कौनो परवाह नाई रहत है। और नाही त का, अब्बा अलगे कह दिया त देखा कैसे कूद कूद करात हिन। कोहो चटकीला बहिनी, अबहीं ढेर बेरनिया उखारे के बा? नाही अम्मा, 3-4 दिन से हम बेरन उखारत ही रहन है। अब दखिनाहा और पुरबाहा आए रही, कलिहा उखरुआए रही। तब बहिनी, 3-4 दिन से तू बेरन उखारत रही, तब ना बेरनिया बैठा भर का उखारे है। एक काम करा चटकीला बहिनी, जेतनी बेरन उखरी बा, लाइ के ओका गाड़त जा तोहरे सब जनी, और जस कम ज्यादा होए, फिर हमहू दोनों जनी गाड़ दियब, हमहू बहिरा। हाँ अम्मा, सही कहती है, ये समा अंदाजा मिली जाए केतनी बेरनिया लागे, केतनी नाय। हाँ, तब का। बाय, तब पूरा हर बेरन, एतनी बेरनी तो हमरी जाने पूरा खेतवा नचकाई जाए बैठाई। अरे बनवारी के माई, अगर कमो पड़ जाए तो अपने दोनों जनी हई ना उखारे के ताए, आइ के झटा झट उखाड़ दिया जाए। हाँ, नहीं, नहीं, सही कहत है अम्मा, एतना पहिले बैठाई लिया जाए तब उखारा जाए, तने थका वका रहा जाए तो तिनची सुहताई मिल जाए वैसे। अच्छा ए चटकीला बहिनी, चलत हई हमरे सब शुरू करब बैठाउब धनवा, आ तू जा तिनची खर खिरमिटाई के व्यवस्था कइके आवा। और का भौजी, 10 बज गए बाटे, कुछ नाश्ता पानी करउबू कि ऐसे झूरा झार धान बैठुअबू? अरे गुठला बहिनी, काहे ना नाश्ता पानी करवाऊ, चला बैठावत जा, और अब्बे हम मंगाउब। तब्बे ना चटकीला बहिनी, जा पहिले तू कचालू और बढ़िया गरमा गरम चाह बना के लइके आवा, हमरे सब तोह लोग बैठावत है। कचालू? अरे बड़की जीजी, हमरे त आलुइये ना न, केथू कचालू बनाइ के लाई? बस होइगा तोहार। मने जब तोहरे आलू नाई रही, कुछु नाई रहा, त का करे तू धान बैठवावे लागियो? पहिले आलू खरीद ले होतू, व्यवस्था कइ ले होतू, तब धान वान बैठवातू। अरे जीजी, चिंता ना करा, तोहरे सबका नाश्तवे त चाही, हम व्यवस्था करत हई। ए चटकीला जीजी, लाई त बिल्कुल लइके आयो ना, ना सोचा कि एक पैकेट लाई ले आई, ओही में से एक एक मुट्ठी बाँट दी, वही खाए खाए पानी पी लेइहैं इनके सब जनी। और का, हमरे सब खाना वाना खाए के ना आए है, तिनची दमगरे चीज मंगावा कि तवने कुछ देर पेट में जाए त राहत ही रहे, नहीं बा भूख लाग जाए त फिर के धान फान बैठाए पाए। ई ना कि धान बैठवावे के बाटे त लावा 2-4-5 किलो चना भियाई दी, ना केराव भियाई दी, बढ़िया मस्त घुघरी बनवाई दी, और गरमा गरम चाह। अरे अम्मा, चनवा त हइये बाटे, मटरियो बाय, लेकिन हम भुलाए गेन ओका भेवइन का। इहाँ दिना भवसान रहन है कि चनवा भियाई देबे सबेरवा घुघरी बनावे के ताई, लेकिन जरा जाए अम्मा, का जानी कब गएन सोई गेन और भुलाए गेन, बिसर गेन एकदम से। तब रहाई दिया हो, इनके में धान वान न बैठावा, चला हमरे में बैठावा, चला बैठावा, अब्बे हम घुघरी बनाए के लेके आउब। हाँ बड़की भौजी सही कहत हउ, चला चला तोहरे न बैठावा जाए, इनका बेरनी धई दिया, चला हो ललका बहिनी चला। अउ नहीं त का जीजी, लाई फाई खाए के केहू ना धान बैठवाए। चला बहिनी हमरे खेते में, अब तोहरे सब जनी बियरन उखारा, अब्बे हम झटपट घुघरी आ चाह बना के लेके आउबे। अब तुरंत ट्रैक्टर लगवाए दी, खेत बन जाए, अब्बे संझा ले हमरो बैठी जाए। ए नहीं तो। अरे मरी माई हो, सबेरही से बहिनी इतना मेहनत से सबका बटुअरन कि आज हमार बैठी जाए। अब अगर सब जनी बड़की जीजी के हमार चली गई तब तो गड़बड़ होइ जाए, हमार धनवा न बैठी होए। अरे बहिनी, मजाक करत रहेन हो, तोहरे सब जनी चला बैठावा, हम जात हई घुघरी बना के लेके आउबे, चाह घुघरी और कौनो मीठा चीज। जलेबी, जलेबी, ए चटकीला बहिनी, चौराहा पर से 2 किलो जलेबी मंगाई देती हो, तब और तेज हमरे सब बैठाई तहार धनवा। ये बड़की जीजी तो और खर्चा में खर्चा बढ़ाए हैं इन्हें, नहीं तो इनके के हम जाई तो का जानी गुड़ो खवावे कि ना खवावे, हमका कहती हैं जा जलेबी लेके आवा। जा चटकीला बहिनी, तू जलेबिया लइके आवा और घुघुरिया बनाई के, हमरे सब तब तक हाली हाली बैठाउब। लखत का हो सब जनी, आवा, आवा, धरा बियरन, चला हाला खेते में। अच्छा ठीक बा दीदी, हम जात हई नाश्ता पानी व्यवस्था कई के आउब, और तब तक तू सबसे बैठुआवा। हाँ, हाँ, जा चटकीला बहिनी, तू चिंता ना करा, हम यहाँ सबसे बैठुआउब। हे बहिनी, यक्कै दाम चला बियड़े बियड़ पहटा धरा जाए, और यक्कै दाम बैठाए डरावा जाए, जानियो। अरे तो तोहरे सब जनी जवान है, अब्बे कूद कूद बैठाए ले जाबू, आ हमरे दू जनी पुरनिया है, चली पउबे? ए अम्मा, तोहरे दूनो जनी पातर पातर पहटा ले लिया, जेतना बैठाए पाए बैठाए, नहीं हमरे सब भाई ना बैठावे के। देखा बहिरा कब्बे से हम पानी भीजत हई, आ ज्यादा देर ले हम पानी भीजी ना पाउब, हमरे बड़ा जाड़ा लागे लागत है। बाटियो बनवारी क माई, हमरे समौरी तुहू हुआ, तोहरे समौरी हम हुई, हमें तो पानी वानी कौनो फर्क ही ना पड़े, चाहे दिना भर ऐसे भीजा। अरे तो बहिनी तू अकियल है, तोहरे जीव का खइहा से नाई ना, तब खाए पिए दइहा बनाए है। हमरे तीन तीन जनी है, ये नहीं सब जनी हमका खाए बैठी रहत ही, का हमरे देही लागे कुछ। अब कई लिया पंचायत धान वान बैठे बाद में। अबहीं एको पूंजा गाड़ी नाय मटका, बुढ़ियावन का लखा की हुई, जब बुढ़िया बैठाई है तब बैठाई। जनी अपन अपन पहटा लाई लिहू ना, अब अपने अपने पहटा पे अपन बराबर बराबर बैठावत जाए। थोड़ बहुत यहर वहर हुए तो अपन एडजस्ट कर लिया जाए, नहीं छोड़त चली जाए, है नहीं तो। और का भौजी, एक दाम आधा ही बैठी जाए, और फिर एक दाम फिर पहटा लिया जाए तो आधा और बैठी जाए, 5 बीघा खल्लास। अरे ऐसे मुँह का कवर ना अगुठला बेटी, अबहीं एक्को पूंजा गाड़े ना है एक्को जनी। मोटका दुलहिन कुछ गौतियो, मन मनसावन हुआ तब तिनची हाली हाली सैरिया और बेरनिया बैठावे। हाँ जीजी, एक आध ठो धनवा लगवैया गौती ना, गाए जा तब सैरियाए जल्दी। पनिया भरई गए बाबा के सगरवा हो न, रामा मेघवा छेकई पान घटवा हो न। पनिया भरई गए बाबा के सगरवा हो न, रामा मेघवा छेकई पान घटवा हो न। छोड़ा हो हे मेघा मोर रघउ फिरी पहुँचई के दुअरवा हो नाई। हरवाई बाट्यू की बहारे सरहजिया हो नाई। सरहज विदा करा लहुरी ननदिया हो ना। हरवाई बाट्यू की बहारे सरहजिया हो ना। सरहज विदा करा लहुरी ननदिया हो ना। बतावा जिज्जी, एक ठू मेघा होई के मेहरारू के आवे के ताई घरो दुआर बनाइ लिहिस। और एक जने हमरे उछिन्नी गाड़ू हैं। बियाहे पहिले कहिन कि बियाहवा होई जाए दिया, अरे हम बंगला छवाई लेबै। तब के हो देखा, 3 साल बीत गए बियाहे, कुछ कौनो पता ही ना, मड़ई के मड़ई रह गए। तब के कहिन, चला एक आध लड़का हुए दिया, जबले हमार बेटवा हुए, तबले हम अपन घर बनवाए के एकदम प्लास्टर करवाए दिया, टाइल्स लगवाए दिया। हो देखा जीजी, हमार कलुआ 5 साल का होइगा, छठे में पहुँच गा, पढ़ाई जाएला, अबहीं उछिन्नी गाड़ू मड़ई से ईंटा ना एक्कौ धई पाए। तू कहे का चाहत हो दखिनहा बहिनी कि मनई से ज्यादा जानवर ठीक है? और का ललका जीजी, ठीक तो हइये है, कम से कम जानवर वफादार तो हुआ थे, लेकिन ये मनइवे ना वफादार है। अरे बहिनी, देखा हो, चटकीला कुछ खरखरमिटाव लइके आवतिया है कि खाली अपने सबका यही नधाइन है, यही पनिया। भौजी, कवन पता जाए कोलर के सौतीन न हुए घर। ए जीजी, आधा घंटा और देखा, अगर नहीं आधा घंटा में आइन तो अपने सब चला जाए, आराम से भाग चला जाए घरे। ए नहीं, बतावा बहिनी, 1 घंटा होई गवा, वही निहाद बे, जेकरे घरे आवे, ओकर मेहर बीरावे। अब बतावा जीजी, इनके खेतन धान बैठत बा, इना कि हाली हाली जौन नाश्ता पानी लिए खोए लेके चली, त हुआं 12 घंटा घर ही बैठी हैं। अरे हे जीजी, हो वह हुकाव ना आवती है, लादे फांदे चटकीला जीजी। अरे ललका दखिनहा, बैठावा, बैठावा, ताका ना, लेके आवत है नाश्ता पानी। ए अम्मा, अब निकरा भाई, निकरा, चला नाश्ता पानी कर लिया जा, तब फिर टाइम बैठावा। यह जुनिया इतना बैठी गवा बा, तब उतना संझवा बैठ ही जाए आराम से। काव काव लाए है चटकीला बहिनी? काव लाए है जीजी, चना घुघरी बनाए के लाए है, और चाह बनाए के लाए है, और 2 किलो जलेबी मंगाए है बजरिया से। हम कहें जीजी खवासी हैं, जलेबिया मंगाए दी। अरे बहिनी, तब तक तोहार धान आज सरतिया लाग जाए पूरा। अरे चल ललकी, ए दखिनाही, ए अम्मा, अरे चला निकरा, नाहीं जलेबिया अब्बे सेराइ जाए। चला हो गुठला बच्ची, निकरा, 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 निकरा। जलेबिया हे राजा चटर चटर कर। चला हो चटकीला बहिनी, हाथ वाथ धोआवा, हम पहिले खाई गरमे गरम, चाहे केहू खाए, चाहे ना उजे ना खाए, है नाही त। अरे खेतवा मा सोहई हरा हरा धनवा, बिजुरिया हे राजा लकर लकर करे। जलेबिया हे राजा चटर चटर करे। ए ललका जीजी, अब बस करा, अब न बैठावा। चला, चला, अम्मा निकरा। ए बहिरा काकी, चला। आहाहाहा। अरे चटकीला बहिनी, एकदम मजा आइगा, मजा। जलेबी और कचालू खाई। चला जीजी, अब खाई ली, पी ली सब जनी। अभी है तना और बचा बा, एक झुआ खूब मन लगा के बैठाई दिया जा, छुट्टी मिली जाए। हे बहिनी चटकीला, मोटरवा चालू करवाइ दिए, तिनची पानी होइ जात खेतवा मा। ना अब्बे हम चलत ना बानी। मोटर चालू करवाइ दिए है जीजी, बस तुरंत अब पानी अउते बा। ठंडा ठंडा पानी में अब्बे लगाई धान। आवा, आवा बहिनी, आवा, जा, जा, अपन अपन पोजीशन लइ लिया जा। कहो हे बड़की जीजी, कौनो बढ़िया मस्त कजरी गउतू, अउर बढ़िया खूब मन लगाइ धान बैठावा जात हाली हाली। ई बतावा बहिनी, चाहे हमरे में धान बैठे, चाहे चटकीला के हमा, चाहे ललका के हमा, चाहे दखिनहा के हमा, सबके में हमहिन गाई। आय, मने तोहरे सबका ना भगवान मुँह देहे हैं, तोहरे सबके ना सहूर बा गावे का? सहूर तो हइये बा जीजी, लेकिन तोहरी केतना नीक केहू गाय नाय पावत। चला, चला, ज्यादा बहाना जिन मारा, जानी कि नाय? सब जनी सोचत ही कि हमरे सब आपन आपन गौनई जोगाई जोगाई धरे रही, इन्हीं बड़की जीजी वाला सुनी। त अब हम ना गाउब। चला गावा दखिनहा, तूहू अपने नैहरे वारी के गावा। तनी हमहू तो देखी तोहरे वारी कैसे गाई जात है। ए नहीं तो। बड़की जीजी गावा, बड़की जीजी गावा, हरदम बड़की जीजी का प्यारी है। गावा दखिनहा बहिनी गावा, तू ही गावा। मटिया ही बैठी है रानी सुनैना, मोतिया बरन ढुरैया सुना। मटिया ही बैठी है रानी सुनैना, मोतिया बरन ढुरैया सुना। मोतिया बरन ढुरैया सुना। बिटिया तो बाटी मोरी अपने ससुरवा, याद आवै हमरे आवत है कजरी गीत गाई दी। आ चटकीला बहिनी नेकी वह पूछ पूछ गउतू ना। सवना भदवना कइनी सिया नियरिया, कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। सवना भदवना कइनी सिया नियरिया की कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। वाह, वाह, चटकीला बहिनी, जरूर कजरी खेले जाई अब की नइहर। हम तो सोचे रहेन जीजी रात होइ जाए बैठावत बैठावत, लेकिन देखा अबहीं झूल फुलाई बा, भगवान नीक के बैठव ना आया है, अब बैठ ही गा कुल खेत हमार। अरे चटकीला बहिनी, हम तो सोचत रहेन तोहार खेतवा दुइ दिन में बैठे, लेकिन अच्छा भवा कि एक्के दिन में बैठी गवा। अब आज तोहार बैठ गवा चटकीला बहिनी, अब बिहान हमार बैठे के बा, का जाने रहे। देखा चटकीला बहिनी, बलावे के ना करू, एकदम सबेरे ही जुड़ारे जुड़ारे चली आयु, हाली हाली बेरन उखाड़ के हाली हाली सब जने बैठाए डरावा जाए। जनती न हऊ बहिनी, न तोहरे पैसा बा, न हमरे पैसा बा। अब हम तोहरे में बैठा लियन, तू हमरे में बैठुआ लियो। ऐसे ऐसे एक दूसरे के बैठुआ लिया जाए, सब होइ जाए। और का बड़की जीजी? जा, जात है चटकीला बहिनी, बिहान सबेरे ही एकदम चली आयो। तू चिंता ना करे जीजी, हम पहुँच जाबे। सवना भदवना कइनी साया नियरिया, कजरिया खेलई जाबई रे नइहरवा। देखा ही है, अब कब का भवा भिनसार हुए, का जानी काव करत है मटकव। ई नाई कि जाए समकेरे सब मेहरारून का सहेज लिए, सबका बलाए लावे, चल के हाली हाली जुड़ारे जुड़ारे बेरन उखाड़ लिए, अब हाली हाली बैठ ही जाए। खाना पीना का, खाना पीना तो रोजे बनत है, रोजे खात मनई। एक दिन नवे बनाए, नवे खाए है, नहीं तो कम से कम धनवा तो बैठ ही जाए। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया। का बा अम्मा? अरे एतना टेम होइ गए, अब निकरबू? चला देखा, कुल मेहरारून का बलाइ लिया और लइके चला बेरन उखरुआवा। ए अम्मा, हम तो कहत रहन मटरिया छौंक दी हुए, और चहिया धई दी तब पाके, तब वही लागे जाए बलाई सबका। कहे दिया मटका घुघरी उघरी बनावे का, घुघरी उघरी झंझट में ना पड़ा। तू जा सबका लइके बेरन उखरुआवा, अब्बे हम घुघरी उघरी बना के लइके अउबे। फुरा अम्मा, अब का बजरंग बली त ना है कहीं सिनेमा चीर के दिखाई दिया मटका, कहा था तो बनाए लाऊ जा। चला बहिनी, अब बूढ़ा कचालू वचालू बने के लउबे करिहे, बढ़िया मटर वटर भी है, और चाह बने के लउबे करिहे। चली अब हम सबका बटोर के ले चली बेरन उखरुआई। चूल्हा उल्हा बारस बहिनी, एक्को दिन जब छुट्टी मिल जात है ना, तो अपार खुशी हुआत है। का जानी कानी का है। चला चटकीला बहिनी, सबका बलाई ली है, सब निकल गए अपने अपने घर से। चला हाली हाली उखाड़ लिया जाए, फिर बैठाई डरावा जाए। हे चटकीला बहिनी, एक ठो पिड़ाई लाई ली हो। काहे बहिनी, बेरनी खेतवा में पानी भरा बाटे। ओपे बैठबू तो ठीक रहे, नहीं भीज जाबू। ए जीजी, तू चला सबका लइके उखाड़ा, अब्बे हम आवत हई। ई का चटकीला बहिनी, काल तोहरे उखरत रहा, त तुरंते हम बहरियाए परन है, अब तू कहती है तू चला अब्बे हम आवत हई, सथवे ना चलती हूँ। अरे तो जीजी, ताला वाला मारब घर में कि ना मारब? अरे बहिनी, तू ताला मारा, हम खड़ी है यही ना, फिर चला जाए दोनों जनी साथ। अरे जीजी, का झूठे परेशान है, तू चला खेतवा पहुँचे, हम तुरंते अब्बे आवत है झटपट। चला ठीक बा चटकीला बहिनी, तब हम चलत है उखरुआउब, आ तू तनी जल्दी आयो, मोटकौ ना है तो जल्दी ना फल्दी आओ। अरे बहिनी, अब तो हमार बैठिन गवा धनवा, पाँचों बीघा हो। चलत हई खसक लियब नैहरे। हैं, बियरन ना टियरन उखरवावे जाब जीजी के, हैं नहीं। हाँ? अरे हे बड़की पतोहिया, सब मेहररुआ देखाती हैं, चटकिलिया ना देखाती बे हमका, चटकिलिया के ना बलाए है का? अरे मोरी बहिनी, अब का होए, ई तो भारी मिस्टेक होई गवा। सबेरहिन गए रहन चटकिलिया के बलावे, और 10-11 बज गया, वहीं अउबे ना की। बतावा जीजी, नाश्ता पानी अपने सब कई लिहन, उनके ताई धई दिहन कि अइहें त खाई लेइहें, तो उनका वहीं पता ही ना आए ना। बतावा बड़की जीजी से चालाकी, इनके हम सबेरहिन से आज जुटी रहन, आवे वहीं तक निकरबे ना की। जात है पहले उनका बला के लेके आओ। चटकीला, ए चटकीला। का बा बड़की दुलहिन? कहाँ है चटकीला बाबा? हमरे धान लगाए जात बा, कल तोहरे में लगवाए रहन, चले हमरे लगवावे। अरे बड़की दुलहिन, उ तो अबहीं बैग वैग भर के चली गए अपने नैहरे, अपने भैया के बलाई के। अच्छा, तो चटकिलिया हूड़ दिया के मारा नैहरे भागत यहाँ, रुका। चल भैया, हाली हाली भाग चली, ना घाम होइ जा। कहाँ जल्दी जल्दी भाग है चटकिलिया? आपन धान बैठवाइ लिहु, आ तब के हमरे सबके बैठावे के टाइम I तो भागी आयु। ले जाई इंस्पेक्टर साहब, एका चटकिलिया का जालसाजी के जुर्म में बंद करा 2-4 महीना हवालात में। अरे मोरे मैया हो, अरे बड़की दीदी हवालात में ना जाबे। चला दीदी तोहार धनवा भले बैठाई दी। नहीं, No, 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 no.